ए मोटकी भैंसिया, दलिद्दरवा क बिटिवा, ए दलिद्दरवा क बिटिवा, ए मोटकी गदहिया, नाय सुनात बा? इतनी जून होई के बहिन चाय नाय दीही। दलिद्दरे के बिटिया आए आए हमरे घर में बसेड़ लइ लिही और नाय बाटे कि चाय पानी खाना टाइम से दइ दें। हमार बिटिया रहत है, हमार बिटिया रहत है, हमें लखै के नाय होत है, टेम टेम पे खाना पानी चाय पूछत रहत है 4 बजे से उठ के। और इन्हन का जानी कहाँ से मोट घुलरी आई के हमरे घर में बैठी है। इनका मोटका का हमरे घर मिला रहा है के दलिद्दरे के बिटिया का। हमार मन नाय कहत रहा बियाह करे के, लेकिन हमरे एक जने जब माना होते न तब ना, उनका त का जानी केतना सुंदर लागत रही है के मोटका गदहियो। का सासू अम्मा, आवत है चाय लइके। जल्दी जल्दी आवा मोटका, गोड़वा में जात ना बान्हा रहे जात। सुबेरे से इतनी जून होई के अबहिन तक का चाय नाय पाए पिए के। का जानी कावे करत रहत हिन बैठ के। ला पी ला सासू अम्मा, अबहिन सुबेरे से बैठी ना रहे एक्को दाएं। कहाँ तू बैठी रहत हू मोटका गदहियो, तू बैठी कहाँ रहत हू दिन भर? खटते तो रहत हू, गदहियस के चल पौती नाय, दिन भर खटत ही। दलिद्दरे के बिटिया भिखमंगा के, का जानी कहाँ से आई के हमरे घरे बसी आई। और बतावा चाची, सब बढ़िया बाटे? कहाँ जात है चमेलिया? सब तो बढ़िया बा। हे चाची, तोरन लगे तनकी आए है हाल चाल ले चाची। आज जमैया रहे अपने घरे, कहे जाई तनकी चाची ओची से हाल चाल ले आई। वैसे भौजी से बहुत दिन होई गए मिले, वो जहिया आए रहे है वही दिन भौजी से मिली भेटान रहे। हाँ हाँ चमेली, सब ठीक ठाक बा। कैसे बड़ी जल्दी चली जात हो? का करी चाची, हमरे जने रहे ना देतेन, उनका खाना पानी खाए के बड़ी दिक्कत होत है, अपने अकेले बनावे खाए ड्यूटी करें, नाय सपर पौते। हाँ हाँ बहिनी, जानत हई, जब जे करे धरे वाला रहत है तो ओकरे बिना नाय कहूँ निमहत बहिनी। हमरे एक जने के नाही रहे तो चाहे जहाँ रहे वहीं आजाद से रहे। इहे तो देखत ही हो बहिन, कितनी जूनी चाय पावत है बहिनी। अरे तो चाची, कहाँ अबहिन देर होई गई बाटे? अबहिन तो 6 बजत बा, तो चहियो पाई गयो। अबहिन तो हमरे घरे जा देखा, झड़ुए पोछा नाय लाग बा। अबहिन की हमार भौजी सोई के उठत हैं, सोई के। तबो तोहरे लोग के भौजाई इनसे मोटका से लाख गुना भले हैं, लाख गुना। अब्बे उठत हिन त पट से कुल काम कई लेथिन, पता नाय चलत। और हमरे तनिका अब्बे देख लियो बहिनी, है चाय देखत हो ना, अब खाना देखू कै बजे मिले। नाही नाही चाची, गांव भर में तोहरे पतोही के बड़ाई होत है। पूरे गांव में जौनी ओर निकल जे वही ओर इनके बड़ाई होत है। जहाँ जा सब कहत है बनवारी बहू, बनवारी बहू, एकदम बनवारी बहू फेमस होई गए हैं। अच्छा तो चाची हम चलत हई, हमें होत ब्या देर। हे बहिनी, ऐसे कैसे जाती हो? हम जात हई चाय लेके आई, पीला तो जाऊ, ऐसे ना जाए के बाटे। हमरे एक जने भौजी 4 बजे से आए के बैठा हैं, न जानू अब चाय पिए लागब देर होई जाए, बस चार बात दे लगी हैं। का बहिनी, वो चहिए पियत भरे में तोहका देर होई जाए? हाँ भौजी, चहिए ना पियावा, हम जात हई अब। जनी जनी बन बन आवत हिन मोटका के बड़ाई करे बन बन। जितने हम गांव भरे में एके बुराई करे है घरे घरे जाए के, उतने सब आवत है इनके बड़ाई बतियाए इनके मुँहे पे। चाहे जितना हम सुबेरे से करत रही, लेकिन बूढ़ा एक दाव ना अपने मुँहे कह सकती कि हमार पतोह इतना काम करत है, एक दाएं ना कह सकती। सुबेरे से संझा तक उनका कमाई भा रहत है, चाहे जितना कई डारी। हे माई, हे माई, माई। अरे बिटिया, तू बिना फोन फाटा के कैसे आई गयो? अरे भले आई गयो बिटिया, बहुत याद आवत रही तहार, बहुत। का करी माई, हमरे 2 दिन से झगड़ा होत बाटे दोनों जने से, हम भाग आए अपन एक बैग लइके। 2 दिन से माई झगड़ा करत हैं, कहत हैं तू का अपने नैहरे से लइके आए रहू है, जा हमरे घरे रह ठिकाना ना बा, भाग जा। भल किहू बिटिया, भल किहू भागी आओ। इतना दान दहेज दिहा रहा है कि कहत हैं का लइके आए रहू है। और माई ना गलत गलत इल्जाम लगावत हैं, कहत हैं तू हमार मेहरारू नाय हो, दूसरे के मेहरारू हो। रहे दे बिटिया, अब उनके घरे तोहका जाए के ना बा। अब आवे आने, आवे आने तो बताई थे अब की हम उनके। हाँ माई, ये कहिए, कहूँ से अइहें, अब फोन हाथे में देख लेइहें, कहिए कहाँ बतियात रहू है। जो कह दे अपने माई के लगे बतियात रहे, अपने भौजी के लगे बतियात रहे, तो माई हो कहत हन कि तू भौजी और माई के लगे नाय बतियात रहू, तू और कहूँ बतियात रहू है। माई हरदम गलत इल्जाम लगावत हन, कितना हम बर्दाश्त करब? नाही बिटिया, तोका एक बात नाय बर्दाश्त करे को बहिन, हम जियत हई हम। अब तोका यहीं रहे के बा, जाए ओए के नाय बा। इहे तो हम चाहते रहे, ये हम चाहत रहे कि हमार माई कहि दे, तुहका जाए के ना बा, यहीं रहे के बा। अब धीरे धीरे यहीं रहब, यहीं अपने राजू से बतियाब, राजू से बतियाए बतियाए अपने माई के धीरे धीरे धन हड़प हड़प लइ जाए के राजू के दइ देब, एक दिन दोनों जने भाग जाबे। हम जानत रहे कि हमार माई जैसे कहिहैं, हम उनके साथे रहबे चुलको करू के। ए मोटकी, मोटकी, ए मोटकी, ले आओ चाय पानी, हमार बिटिया आए बा। ला बहिनी, पी ला चहिया। कैसे बहिनी बिना बताए आई गयो? अब हम कैसे आइए, कैसे ना आइए, तू हमरे जिंदगी के दखलंदाजी लेबू, हम कैसे आइए? हे मोटका, बस तहार जितना काम है उतने करू, और तू हमरे बिटिया से पूछे के हकदार नाई हो कि हमार बिटिया कैसे आइए, कैसे ना आइए। ओके घर दुआर है, आए और अब यहीं रहे, यहीं अब जाए ना हो। और जौन हमरे धन धर्म होए, हमरे हिस्सा पाती हो, कुल हम अपने बिटिया के देब, कुल बिटिया के देब मोटका, तोका हम कुछू ना देब। ए सासू अम्मा, चाहे बिटिया के द्या और चाहे जेका द्या, हम तोहार हिस्सा हसिया नाई लेत हई। हम नाई कहत हई कि हम्मे तू हिस्सा दे दे, अपन गहना गुरिया दे दे। बस खाली हमरे एक जने भगवान सही सलामत रखे रहे, उन्हें अच्छे से कमात धमात रहे, बस हम्मे हिस्सा हसिया नाई चाही केहू के। हाँ, हाँ, तो जा जल्दी से नीक नीक पकवान बनाइ के लावा। ई तो का जानी केके फोनवो ठन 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 करे लाग। हाँ, हाँ भैया बोला, के बोलत है भैया? गुड़िया के दुल्हा बोलत है भौजी, गुड़िया का है। वहीं गए हैं न भौजी? हाँ, हाँ भैया, अबहिन ते आई हैं, 1 घंटा भय आए। हे भौजी, तोसे एक ठो बात कहवइया रहे, लेकिन केहू से कहू ना। हाँ, हाँ, कहा भैया, कहा, हम कहा करे केहू से कहबै? कहत रहे भौजी, गइन है त कुछ बताई ना है कि का करे गए हैं। नाही भैया नाही, हम बल्कु पुछबो किहे, हम कहे बहिनी बिना बताए आई गयो, कहत ही तू जाए आपन काम करा। अरे भौजी, वहन तो उनका नाई जानतो, जब हम नाई रही तो भौजी ना तो वहीं पेड़वा के निचवा, वहीं जौन एक ठो जंगलवा नाई बा, नदिया बहत बा, वहीं पेड़वा के निचवा जात हिन, एक मिला से मिलत हिन, और वह कहि देहे तो बुरा लगी गए, भाग लिहिन आपन बैग वैग लइके। जा भैया, ई का कहत हया? ये ऐसन तो नाई हमरे बहिनी होए सकती। ए भौजी, अब तोहरे नाई विश्वास बा, त हम काव करी, लेकिन हम जितना कहत हई, उतना बात सही है भौजी, एक्को बात गलत ना है। अब ना विश्वास करा। अब भैया, ये ऐसन तो नाई होए सकत, ये बात हम नाई विश्वास कर सकित, और चाहे जवन कहबे उहे विश्वास करब। अच्छा ठीक बा भैया, ठीक बा, रखा जल्दी, हमें खाना बनवे के देर होत बा। ए जल्दी से खाना बनाई लेई और जाई खेतवा में से थोड़ी चरी काट लाई, नहीं तो अब उहो केहू न काटे, आज बहुत देर होई गे हम्मे। हेलो, हाँ, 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 आज हम नैहरे चली आए हई। ए, तू तो कहे रहू कि बिहान वहीं आया, आज तू नैहरे चली गयो। आवत है, आवत है, चला। वहीं पेड़वा के निचवा चला, पेड़वा के, अब्बे हम आइत है। हे माई, ये बैगवा लइ जात है, धई देब घरा में, और जात है तनकी खेतवा कोरिया घूमे, अब्बे आइत है। जा, जा बिटिया, जा, जात हो। अब हमार बिटिया आई गे, अब घर नीक लागे लाग। जाई देखी मोटकी काव करत ब्या। 11 बज गए, 11। अबहिन तक खाना नाई बनाई के मोटका दे पाई। अरे, आधा घंटा से हम आए के खड़ा है, कहाँ है अबहिन नाई देखानी? हमसे कहिन कि चला हम अउते हई। हे जिया पे आई गया। कहाँ रहू है? हम्मे त कहू है, चला हम आवत है, 1 घंटा से हम यहीं खड़ा है। हे जी, जानत है, नैहरे आए है, अपने माई के लगा बैठी रहे, ओनी कुछ बतियात रहे। जब तहार फोनवा आए है, तो माई से कहे, "जाई माई, तनकी खेते में घूमी आई।" अच्छा गुड़िया, तब तो एक बात बा, नैहरे में आए हो, तब तो कुछ पैसा वैसा के जुगाड़ लाग जाए। हाँ, हाँ, तू टेंशन ना ले, आ जाना, हम अपने माई से कहे हई। अब अक्को दाएं माई दिए, उनके जितना गहना गुरिया होए ना, कुल लइ लेब, कुल माई से पलझाए पलझाए लइ लेब, दोनों जने भाग चले खोए। उहे हम कहे चाहत रहे गुड़िया, उहे कि पैसा वैसा हमरे पास जुगाड़ नाय बा। हम सोचे कैसो कैसो तुहिने जुगाड़ लगाउतू, त ई शहर छोड़ के भाग चल जात है। नाही, नाही, सही कहत हया। अब हम जुगाड़ लगाई थे अपने माई से। हाँ, जैसे लागत हमरे बहिनी हैं, हमरे नंदियवे के नाय त लागत हैं, बतियाती हैं। वो कौन लड़किया है, कौने बिटोहना से बतियाती हैं? तनी नदिकवा आए के देखत हई, कहाँ के बेटहना है, ओका हम नाई कहियो देखे हई पंजाबी अस के बनावा। हम्मे लागत हमें नंदोई सही कहत रहे हैं। नंदोई हमरे सही कहत रहेन कि केहू सुन के चक्कर चलत बा, लेकिन हम माने नाय है, हम कहे तू झूठ बोलत है, हमार बहिनी अस नाय है। लेकिन अब हमरे आँखी के पट्टी खुलि गए, तबे त नैहरवा भाग के आई है नंदोई से झगड़ा कई के, तबे आई है भाग के। अब जात है हम कुल बूढ़ा से बताइत है, बूढ़ा मनिहे त ना हमार बात हम जानत है, लेकिन तबो कुल बताइब। अच्छा हम चलत हई, नाहीं त हमरे केहू आई जाए त देख ले। अब कैसो हमरे हाथे पैसा लग जाए, हम इहे सोचत हई, जहाँ पैसा लाग तहाँ हम इनका ठुकराए, इनका हम लइके जाबे। जे अपने मर्द के न होए, उ हम्मे होए। जब ये हमरे कहे अपने मर्द का छोड़ के चली आई, अब बिहान का केहू हमहू से सुंदर मिल जाए, ओकरे साथे चली जइहें, हमहू के छोड़ देइहें, कौन भरोसा बा? सिर्फ हम पैसा भर का इनसे प्यार करत हई, पैसा भर का। कहाँ रहि गई मोटकी, अबहिन नाय देखान, गए रही है चरी काटे, अबहिन तक देखाती नाय मोटका। देखी त कहाँ रहि गई मोटकी, इतनी जून होई गई अबहिन लौटी ना। हे सासू अम्मा, सासू अम्मा, एक ठो बात कही। तै का कहबे रे मोटकी, हम तोर बात सुनब तब न कहबे। दलिद्दर एक बिटिया भिखमंगा के आए हैं बात सुनावे। अहे बूढ़ा, चाहे सुना चाहे ना, जवन बात सही है ओका कहत हई। जवन बहिनी हईन ना, ऐसे नाहीं चली आहिन अपने घरा से। हम जात रहे है के बजरिया काटे, तो वहीं नदीवा किनरवा, वहीं का जानी कौन लड़का रहा है कि वह लवंडवा के हम चिन्हित नाहीं, वो अपने आरी पड़ोस का ना है, वही से बतियावत रही हैं। अब हम उनका बतियात देखे, एक दो मिनट खड़ी होई के देखत हई, देखत हई, फिर हम लौट के चली आए। हम कहे जाई बूढ़ा से बताई देई। यही के नाते हम लौट आए, बूढ़ा चरी काटे नाई गए हैं। अब चाहे तो विश्वास करा और चाहे ना करा, लेकिन जवन बात सही है ओका हम कहत हई। का रे दलिद्दरे के बिटिया, ते हमरे बिटिया के ऊपर लंछन लगावत है रे। अबहिने चार दिन हमरे बिटिया के आए नाय भा, और तू लंछन लगावे शुरू कई दुहू। हम नाय कुछ कहत हई बूढ़ा, जवन बा उ सामनवे आए। हम तो जनते रहे कि बूढ़ा हमार बात न मनिहे। आए हैं हमरे बिटिया के तीन पाँच बतावे। कहाँ जात हो माई? ए बिटिया, कहूँ नाय जात है, कहूँ। ये तो तुहिन का लखत रहे है, कहाँ गऊ अबहिन देखाए ना परो। हे माई, वही खेतवा के लगा चली गए रहे है कि और कहाँ जाब। कहत रहे माई न, देखत हो हमार कनवा उघार बा, गटइया उघार बा। अगर वो गटइया मके हम्मे दई देतू, पहिन लेइत। त लहि न लेतू बिटिया, तोहका कहीं कौन रोक बा? जा, वही हमरे बक्से में बा, निकार के पहिन ओढ़ि ला जवन पहिने के होए। ठीक बा माई, जात हई। अब तो हमार काम बना, अब जितना गहना होए माई के कुल चोराई लेबै। हाँ, अपने बिटिया के न देब तो उनका देब हम, दलिद्दर के बिटिया का। कहत रही, अब्बे लइके आवत हई, ढेर गहना पाए है अपने माई के, अब का जानी कहाँ रहि गई, अबहिन ना आई। हे, ले, इतना लइके आ हई, ले लइके चला, बिहान फिर लइके आइब और। इतना लइके चला, हाँ? अब बिहान और लइके आई थी अपने माई के, और एक दिन में नाई निकारे, नहीं तो हमार माई कहिए, कुल का होई हमार गहनवा। ठीक बा, ठीक बा, बिहान ढेर के लइके आऊ, इतने में का मिले, इतने में 10-15 हजार कुल मिले। अरे, ई तो गुड़िया हईन, बनवारी के बहिनिया, एके का गहना ओहना लाइ के देती हईन। लागत बा अब जाए के बड़की जिज्जी से हमें बतावे के परे ई कुल बात। अच्छा ठीक बा, हम चलत हई, हैं? बस, बस बिहानी और कुल गहना लाइ के दई देई, और बिहानी निकर जाई। हम का इनके घरे रहबे? मोटकी भौजी जानत होइहें कि हमरे घरे यहाँ है छौनी छावे। हे जिज्जी, हे एक बात जाना थू? कौन बात छोटका? हम तो कुछ नाहीं जानित। अरे जिज्जी, वह तोहार नंदिया का जनी कौने लड़किया का लाई के गटई मकई काने मकई कुल यहीं देत रही, हम देखे है, लेकिन तोहरे नंदोई नाय रहे हैं। ए बहिनी, हम का करी? हम काल बतियात देखे आए के बूढ़ा से कहे, ए बूढ़ा हमार बतिये न मनिहे। का ई मोटकी हियाँ बतियात बा खड़ी होई के? अहे जिज्जी, बूढ़ा माने चाहे ना माने, लेकिन ई बात सही है, हम देखे हूँ लड़किया लइके गा, और कहीं एक बिहान और ढेर के लइके आइब। का रे मोटकी, तैका घरे काम काज नाय रहते, पंचायत करे भरे के टाइम मिल जात है। हे बूढ़ा, पंचायत नाई करत हई, अपने बिटिया के कारनामा सुनि ल्या, जवन हमरे ऊपर विश्वसिया नाई करतू। हाँ बूढ़ा, बड़की जिज्जी सही कहत हैं। अबहिन तहार बिटिया लाइन है, का जनी कौन लड़किया रहा है के मोछ दाढ़ी ओढ़ी रखाए बाटे और साफा उफा बान्हे बा है। ओकरे निके कपड़ा लत्ता नाई बाटे, ऐसे अंडी बंडी पहिने रहत है। और यहीं बैठा रहा और लाइन एक ठो काने मा कइ दीन, एक ठो गटई मा कइ ओका, और ओसे कहिन बिहान और ढेर के लाइब देब। का रे छोटकी, ई सही बात है कि झूठ है? अरे ना विश्वास हो बूढ़ा, बलाइ के अपने बिटिया से पूछ ल्या। ए गुड़िया, गुड़ीवा। हाँ माई, का करे बलाऊ है? तू तो कल्हिया कहत रहो कि माई हो झुमका दई दा, काने गटई मा कइ दई दा, हम पहिनब, हमरे ना बा। तो जवन निकारू है कल्हिया हमरे बक्सवा में से, उ गए कहाँ? तोरे गटइया में तो आजो नाई देखत हई। अरे माई, ओका अपने बेगिया में धरे हई, बेगिया में। हम कहे भौजी ओजी देख लेइहैं। बेगिया में धरे हऊ बहिनी, कि अबहिन एक घंटा पहिले वो लड़की वक्त दिहू है लइके गा है, जौने से ही बतियाती रहो। ई का कहत हो छोटकी भौजी, पड़ोसिन हो, बस पड़ोसिनी के न्याय रहो और झूठे हमरे ऊपर इल्जाम ना लगाओ। अच्छा, वो तो पड़ोसिन है, हम तो तहार सग भौजाई है। कल्हिया केसे बतियात रहू है कि नदिया किनरवा पेड़वा के लगा, हम जात रहे चरीवा काटे, हम लौट के चली आए है। आए बूढ़ा से बताए, बूढ़ा के विश्वास नाय भा है। तो काल के बतिया ना विश्वास होए, आज तो बतिया विश्वास होए, गहनवा गुरिवा उठाए उठाए देती हो। हम नाई जानत रहे कि तू इतनी कलंक निकरबू, इतनी कलंक। तबे चली आऊ है कि हमरे दमादे के छोड़ के, तब को कहत रहो कि माई हो हमें घरे से निकार देहैं। अब हम निकारत है घरे में से जानू, तू बहुत झूठ बोले लागू। कुल हमार गहना गुरिया चोरी कइ के दूसरे के देती हो लाए लाए। नाई माई, हमें माफ कइ दा, माफ कइ दा माई, अब हम यस काम ना करब। हाँ माई, सही बात आटे, छोटकी भौजी देखे रही, हम देहे है गहनवा तहार, लेकिन अब ऐसन गलती ना करब माई, हमें माफ कइ दा। माफी तो हमसे मांगियो ना, बस इहे इतने खासियत रखो कि हमरे आँखी के सामने से हटके चली जाओ। अब हमरे घरे में रहे के तोका एक पल का ठिकाना नाय बा। तोहरे जाती हम अपने पतोही के हरदम बेजाही बनाइत है। जैसन पतोह हमें मिली बे, वैसन पतोह केहू के न मिले, जानू। लेकिन तोहरी जाती हम ओका हरदम बेजाही बनाए रहित है। बस अब यही में भलाई बा कि हटके तू चली जाऊ और हमरे घरे से निकर जाऊ, हमरे घरे रहे के ठिकाना नाय बा। जात हई माई, चली जाबे।